अरे जिज्जी, जानत हू, हम बजरिया में से आवत रहे, तब जैसे हम्मे एक आदमी देखिस, तुरंते गाना गावे शुरू कइ दिहिस, "गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा।" इहे जियरा कहे पीछे में हम एक चश्मा लगाइ लिए, इतना नीक लाग है। वैसे एक बात हम कही ललका, कहे के ना चाही, अबे तू रिसिया जइबू, लेकिन कही देत हई, तू चश्मा लगाए हउ ना, एकदम जैसे सूर्य लागत हउ। देखी, देखी जिज्जी, कहे के ना चाही, हम्मे देख के जर गइन। और जब उन्हें सोचत होइहैं कि इतनी सुंदर, इतनी दुष्ट पुष्ट, कितनी अच्छी, नीक, एकदम ऐसन हमरे जैसन केहू सुन्नर है वो गाँव में? आय जिज्जी, केहू है हमरे जैसन सुन्नर गाँव में? कहे के ना चाही जिज्जी, तो खाली हम चश्मा हेटवे लगाए हई। अब जींसिया उंसिया पहिन लेई ना, गउँवा के मनई में घपघपाइ के गिर जइहैं। का हम बताई जिज्जी तुम्हें, यही लाते हम कुछ पहिनी तो ओढ़ी रहा, ये जान ल्या। कहे के ना चाही जिज्जी, यही लिए हम जींस उंस ना पहिनते। अब जौन है खाली यही सड़िए में और चश्मा टोपी में जात रहे, तौने पे जौन है साइकिलिया से दुइ आदमी आवत रहे, एक ठे इधर से, एक ठे उधर से, ठहाक से लड़के गिरिन। अब मैं इतना हँसी, इतना हँसी।